अरे बाप रे बाप। अरे खड़ी हो, आँखी खुलती, रुक जा। या बाबा बैठा है, गोड़ छू। हाँ बाबा, गोड़ छू। पानी। ये कहाँ गोड़ छू रही हो? अरे हो जा बाबा। पानी। तेरी पानी की, त पिया पानी। तो पिया, ये पानी पिया, पिया, भगवान ऐसी मेहरारू मिल गई, का बताई। भैया जय राम जी की। अरे, अरे भैया, भैया जय राम। और का हाल भाई? बढ़िया बा, अपन बतावा का हाल बा? अरे हमार हाल ठीक हो बा, ठीक हो नहीं भाई, का बताई। ई ऐसे काहे बोलता भैया, का बा भौजी के? ए हुए, ए मनई आई है। कौन आई है दही माती? ए भाई तू बिगड़ा ना, तू बुरा जी माना भाई साहब, हम हाथ जोड़त ही, मनई अब सोइ जात ही ना, सपन देखत ही नी। ई तोहका नहीं कहे बे, हमका जनात बे सपने में कहा दिबे, तोहका नहीं कहा दिबे भाई, जाना, इहे रे एकर बीमारिये आए भाई, हम तोहसे कहत रहे हाल ठीक हो बा, ठीक हो नहीं ना, दिन रात ऐसे बस जेका पावा तो ही लगे बैठ के कान्हे पकड़े हाथ रख के सोवे लागी। ओ दिन कपड़ा खरीदवावे ये, हुआँ दूसरे के साइकिल पे बैठ के सोवत चली जात रही। अब का बताई भाई, ओ दिन बड़का साढ़ू आए रहेन, पानी दे गई, उनके लगे ओलर के सोई गई। हम आपन देखते ही यही बतावा, बड़ा डर लागत भगवान में। हमार भाई साहब के दिमाग नहीं काम करता है। और बताओ तोहार का हाल समाचार बा? हमार सब बढ़िया बा। हाँ। हमार छोड़ा, आपन बताओ, भौजी कैसे हैं? अरे तो भौजिन के तो इतनी देर बतावा तही भाई साहब, लई दे, लई दे, बस सोवइन सोवत सीधा देखा था। ई ससुर हाथ हमार नाहीं सोच होत है, पिराए लागो भाई, 1 घंटा सोवत हुई हमरे हाथ रख के जाना। का बताई, कुछ समझ में नहीं आवत बा, कैसे एकर बीमारी दूर होई भाई। भैया, तो कुछ डॉक्टरी वॉक्टरी कराया कि नहीं, दवाई दुआ करा? ए भैया, बहुत गए, जे जहाँ कहे हुआँ से दवाई लिया है, पता नहीं कौन दवाई डॉक्टर देत है कि दवाइये नहीं असली है कि डॉक्टरवे नहीं असली है, एको दवाइये नहीं सूट करत है। दवाई के खोखा देखबा भाई साहब, वहीं घूर पाट दिए, इतना दवाई किया है, एको दवाई कामे नहीं करत है भाई साहब। ई तो बड़ा अजीब मैटर है। हमका लागत है ई कुछ हमरे हिसाब से भाई साहब, हाँ। ई लागत है कुछ ऊपरी बवाल है। अच्छा रुका रहा, तहीं का जगाई दे। ए हो, ए हो। पानी। दे तेरी पानी की, पिया पानी। पिया, ये भाई साहब, हम पानी पियावत पियावत एक काम करता भाई, वो गगरिया हमका देते तो बताई, वही गगरिया दा। अब गगरिया से पियउबा का? अरे नाही, दा तो बताई भाई साहब। रुका भाई, हम व्यवस्था बनावत ही। देखा था, देख ले, इस कुंभकर्ण तो कुंभकर्णे रहेन, ये कुंभकर्ण का माई मिल गई है भाई साहब। जाना, कैसे कोनो रास्ता होए बतावा यार, बीमारी छुट्टी होए, हम ऐसी मुक्ति पाई भाई साहब। हम बिल्कुल परेशान हो गए, केहू के दुआरे न जाई पावत है, न केहू से दुई बात बोल पावत है, न बतियाई पावत है। इनका हम सोवाई के मने इस बतियाई के इनका हम पानी पियाई, बतावा। ए भैया, हाँ। वही बड़की बगिया में। बड़की बगिया में? हाँ, बड़की वाली बगिया में। अच्छा, अच्छा, छोटकी बगिया में डाक के? हाँ, बड़की जौन बा एकदम किनारे वाली। अच्छा, अच्छा, अच्छा। तो वही जमुनी के पेड़े, हाँ। जमुनी के पेड़े के नीचे, हाँ। जमुनिया बाबा बैठा थे। हुआ? हाँ, ए भैया, होइ सकत है इनके कौनो हवा बयार पकड़े होय। हाँ, हाँ, माना, माना भाई। होइ सकत है केहू बड़की नजर लगाई दिए होय। हाँ, माना भाई। या होइ सकत बड़का टोना लगाई दिए होय। अरे बिल्कुल, तू सही कहा था। या तो केहू कई कराई दिए होय। अरे, अरे, एकर जौन जेठनिया बना। हाँ। अरे यार, एकर देख के फारे खात भाई साहब, बहुत फारे खात है। हाँ, बिल्कुल। और का हो सकत भैया? अरे, होइ सकत कौनो हाईवे वाईवे पकड़ लिए होय। हाईवे? हाँ। हाईवे का सड़क? अरे, वही सड़क के बगल के हाईवे जौन करा तो वही वाला। अच्छा, थान होन रहा। अरे, थान, थान। अच्छा, अच्छा, जब हाँ। पिपरवा के पेड़वा में बांधा रहा तो का बोला थिन ओका? अरे, अरे, हम ओ दिन जात रहे मेला नहवावे ना। हाँ। थनवा लगा के पीपर के पेड़ खूब लंगोटा वोटा बना रहा भाई। हाँ, तो उहइ, उहइ, हमका इतना ज्ञान नाहीं बा। हाँ। उहइ अब समझ जा, थोड़ बहुत बताई दिए। बाबा लगे ठीक हो जाए। हाँ, बाबा लगे ढेर मनई ठीक भएने। सही? हमरे अँखिया के सामने ठीक भएने। तो मोर भाई हम जाई फिर। हाँ, बिल्कुल लइके जा। और देखा, हमार गारंटी है कि 101% ठीक होइ जाई। अच्छा। हाँ, ठीक होइ जाई, तोहार टेंशन जितना है सब खतम होइ जाई। अरे मोर भाई अगर ठीक होइ जाए तो उसे संझा के मिलब भाई साहब। हाँ, संझा के मिला, हाँ। तब बढ़िया पार्टी वार्टी कीन जाई। ठीक, ठीक, हाँ। ठीक। का भैया? हाँ भैया। कुछ लगबो वो करता? हाँ, हाँ। का? हम बतावत है, हम बतावत है। बताओ। तीन चीज ले जा, तीन चीज। हाँ। तीन चीज देखत है ना, अंगुरिया तीन ठी। हम सुनत ही भाई। हाँ, तो तीन चीज ले जा। का, का? कजरौटा। कजरौटा। और नमक। नमक। और डेहरी के माटी। अच्छा, कई कजरौटा लागत भाई? अरे, एक ही। एक ही? हाँ, एक ही। नमकवा कई किलो लागी? अरे, तनी के कागजे में पुड़िया लिहे। अच्छा, तनिके लागत? हाँ, तनिके। मटिया का पलरा? अरे, तनिके मटिया है, तना, हाँ, इतना पुड़िया लिया ना, पन्नी में लइ लिया तनिके। अच्छा, अच्छा। जब हम डाल लिया, लेके चला जा, केउ जा, पहिले देखा ही ना पावे। अच्छा। हाँ, पहिले नहीं, जब कई कराई के अपन आया, जब आराम हो जाए निक सुख, तो गौना वाले पूछे ही ना कि भैया ठीक होइ गए? अरे, केउ देख ना पाई, लेकिन हमका सब ज्यादा डर करे जेठनिया से बा कि चाहे आगे जाए, चाहे पीछे जाए, उ नेउर ऐसे से केवाड़े झांकत रहा, तो कहाँ जात हो भाई साहब? अगर देख हो ले, कोनो दिक्कत तो ना होई? अरे, यही तो कहत है। हाँ। पहिले तू चोराई के लेके जा। हाँ। अब मान ला, देख ले। अच्छा, एका लिया जाए के पड़ी ना? हाँ, हाँ, एका लिया के जा ना। लिया जाए के पड़ी। लिया के जा, तबे तो झाड़ी फुकी। अच्छा, अच्छा। हाँ, तो अगर मान ला देखू ले, हाँ। अब मान ला अगर पुछाऊ लागी तो कह दे, "भौजी जात है अपन घूम अटारे खेत बारी घूम आई, हाँ। तनिक जीवान हो जाए।" कह दे जात है सरसों वाला खेत देखे। हाँ, अब वही सही पॉइंट पकड़ा है। ठीक है भैया, चला फिर। हाँ। हम जाई लिया के। हाँ, ठीक है भाई। आराम हो जाए, हम संझक तोसी मिला। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है। ठीक है भैया, जय राम, जय राम, जय राम। जय राम। अब हम चली, पहिले कजरौटा ले ले, नून ले ले, तनी ढेर माटी ले ले, तब एक लोटा पानी ले ली, इनका जगाई, तब लिया के जाई हम। पानी। दे तरी पानी की, ला पिया पानी। बस कर, अब जी पिया पानी। पहले इनका आँखी धोआई, उठाई। ए, उठ अब। उठा, उठा। और लगाई का पानी है? उठा के बताई। चला बाबा लगे, जब यहाँ बाबा लगे तो बताई दिया, देखी दी के का करा दिए बा। अरे आँखी खोल के चला, तू तो सोते सोत। देख करी भगवान की, ए भगवान। अरे आँखिया खोल के चलती हूँ। अरे बाप, देख गिरे ना, अब जाए न पाई, अब कैसे करी? वही मनई का कहिए बन हम घोड़ैया बैठाई ले तबे जाए। आ घोड़ैया बैठ के बताई। अरे भगवान। No, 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 no. बस करी थी। या देखा, बड़ी आफत है। अब हम कैसे ले जाई भगवान? खड़ी हो। कैसे बैठाई? घोड़ैया से बैठ। अरे बाप। अरे भगवान, का कर दिए? पानी। अब पानी उनी ना पियाउब, चल हम बाबा लेके पानी तो वहाँ पियाउब। पानी, पानी। आह, जमुनियावा पेड़ दिखात है बड़का वाला। अरे बाप रे बाप। आह, अरे खड़ी हो, आँखी खोलती, रुक जा। यह बाबा बैठा है, गोड़ छू। हाँ बाबा, गोड़ छू। ये कहाँ गोड़ छू रही हो? अरे होई गे बाबा। पानी। प्रणाम बाबा। खुश रहा, का बात है? अरे पहले पानी पियावे दे। अरे बच्ची तो बहुत पानी पी रही है। अरे बाबा, इहे तो कुल मिला के। बाबा, हमार तो गोड़वा ना छुए। पागल नहीं तो। अबे गोड़वा के तोर छुई कि हमार छुई? ये के हन बाबा? चेला आटे हमार। अच्छा, होई कि छुई लेई का ही का? नहीं। अच्छा है। ई कहा दे बाबा, दिन रात खाली सोते सोवत रहत हिन, चाहे कोनो काम करे होए तब सोवत, काम कहीं नहीं पौतिन सोवे के मारे। पूरा खाना हम बनाई, आपन कपड़ा हम धोई, इहू का कपड़वा पूरा धोवे के पड़त बाबा। सोते रहत बस सोई और पानी, सोई के बाद पानी मांगी। एकरे माने बच्चा तोहका बहुत दिक्कत है। हाँ बाबा, बहुत दिक्कत है। एक मिला हमका बतान कहन चला जाए जमुनियावा बाबा लगे, उनके लगे जाबे तो कुछ अगर मामला होई तो ठीक होई। यही बड़े आशा से लिया यही बाबा। अरे बच्चा ठीक हो जाएगी। हाँ बाबा, तहीं समझ लेता का का मैटर है। अपने तंत्र मंत्र से इसको देखते हैं। ठीक है बाबा। तो कजरौटा लिया है, नमक लिया है, डेहरी वाली माटी सब लिया है। तीनों चीज ले आए हो? हाँ, तीनों चीज लिया है बाबा। कजरौटा, नमक, हाँ, डेहरी की माटी? हाँ, हाँ, ठीक। हाँ। यहीं पे रख दो सब। हाँ बाबा, यहीं सब रख देते ही। अपने तंत्र मंत्र से इसको देख रहे हैं। हाँ, हाँ, ठीक बाबा। खास की देवी, इतनी जून की बता दी स्त्रिया के ऊपर का है, एकरे दिल पे का है, या हियाँ के ठैया भैया धर्म तोहार है, रोवत आ यहाँ मनई हंसत की जाए। डीह बाहर को होए, डीह अंदर को होए, जहाँ कहूँ को मुर्दा होए, चुड़ैल होए, शैतान होए, जौन कुछ होए, हट! चंडाल नहीं तो। हम एका देखे चलत ही। हाँ, हाँ बाबा। आ देख के तब तोका बतावत ही का है एकरे ऊपर। ठीक बाबा। अरे मैया मोर सुनी ना लेतिया, हमरी जबनिया हो ना, मैं घर कहाँवा बसिया, एतनी जुनिया हो ना, माई आई के करा तू कुछ खियलिया हो ना। हट, चंडाल नहीं तो। काली काली महाकाली, खटखट की खोपड़ी, मरघट की जान, पटक दे खोपड़ी, निकाल ले जान। चाहे लागत होई, चाहे छाड़त होई, चाहे करावत होई। चाहे बियान के होई। बियान भाई लगा, हैं? बियान का है? तू इन तक कहे चाहे करावत को है, तो हम कह दे बियान के है। अबे करावत के, चंडाल, हट। भैया काहे पकड़े हा? सोवत ही है बाबा, गिर जाई तो। अरे ना गिरी, हमारे टेकाई नहीं है। तोहरे टेकाई दे? हाँ, है हम पकड़वा पे। अरे बाप रे बाप। चुप रहे बे, बोले ना। चाहे सांसद को होय, चाहे विधायक को होय, चाहे बीडीसी को होय, चाहे नियमर को होय, चाहे प्रधान को होय। चाहे हमरे खानदान के होय। और खानदान का क्या है? हमार दादी ओझाइन बहन का पता उन्हन के छटक बिटक के न चला आई हो। अच्छा। बाबा। हाँ भैया। आराम हो जाई? हाँ बच्चा, आराम हो जाएगा। तो जाई लिया के? अबे नहीं, कुछ देरिया हमरे कन्हवा पे सोवाई दे। अरे बाप रे, तोहरे कन्हवा पे सोवाई दे? हाँ। बाबा, तू हट्टा, हमरे कन्हवा पे सोवाई देते। हट, चूतिया घोड़ी। अरे हो, तोरे कन्हवा पे सोवाई दे, बात का सुहासा। बाबा। हाँ बच्चा। अब लिया गया ही? नहीं, सोए तो कुछ देरिया आराम करे देगा। अरे। बाबा, लिया जा, लिया जाए दे। चुप। तो काहे बोलत है? भैया, हाँ। तू लिया जा, नहीं बाबा का वो बेकार हो जाई वही। का हो? तंत्र मंत्र। खराब हो जाई? हाँ। का बाबा, जब चेलवा कहा तो तब काहे रोकत है? अरे बेवकूफ है। नहीं बाबा, हम ना सोवे देब तोर। अरे रहे दे बच्चा। नहीं आई तू। अरे बच्चा रहे दो। छोड़ा पहले, ऐसे आओ। रहे बच्चा। तू जोन फूंकत फांकत फूंक फांक दे, हम लिया के जाई। बाबा, तोहार चेलवा बहुत ऐंठत है। हट, हट। बाबा, फूंका फांका, हम जाई। फूंक देई? हाँ। जा, काल फिर लिया चला आन जा रे की। आराम होई तो आऊ बाबा, नहीं तो ना आऊ भाई। नहीं, आराम हो जाएगा। ठीक है, उठा चला, जहाँ नहीं देगा, कहूँ वो बाबा काने सोवत यहाँ, कहूँ कहाँ सोवत यहाँ, हाथ कही जाए यहाँ। चल, देखा आराम होत कि नहीं होत है। पानी। दे तेरी पानी की, पानी, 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 पानी। का बताई, बाबो लगे नहीं आराम बा। रस्तवा में एक जने झोला छाप डॉक्टर बैठा थिन, चली देखी उन्हें झोला छाप डॉक्टर के दिखाई दे, का नहीं उन्हें कुछ आराम हो जाए। या झोला छाप डॉक्टर के लगे पहुँच गया ही। अरे डॉक्टर साहब, जय राम। जय राम भैया, जय राम। मरीज का बैठाए द्या, मरीज का बैठाए द्या। हाँ? पानी। डॉक्टरी पानी की, पानी, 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 ला, पानी, पानी। हाँ बच्चा, बताओ का परेशानी है? ए डॉक्टर साहब, सोना पानी, सोना पानी, सोना पानी, हम तो पक गए डॉक्टर साहब, उबियाई गए हम। ई सोना पानी का है? कुल मिला के 24 घंटा सोई, जब आँखी खुल जाई तो पानी मांगी दे, चुसनी लिए पानी पियाई दी, फिर सोई, फिर पानी, फिर सोई, फिर पानी, फिर सोई। डॉक्टर साहब, ई बानी अगर ई ठीक होई लागो तो देखता डॉक्टर साहब, हम बहुत परेशान हो गए डॉक्टर साहब। अच्छा ठीक है, हम 70% समझ गए ही और 30% में हम चेक कर लेते ही, अपने आला से चेक कर लेते ही। ई तो ऊँटे के नकले लिया डॉक्टर साहब। ई ऊँटे के नकले न हो। हाँ। ई हमरे विधा का आला आटे। ई हमरे विधा का जौने तरीके से हम इलाज करी थी, हाँ, हाँ। वो ओकर चेक करे की मशीन आटे। अच्छा, ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। हाँ। चेक कैला आराम हो जाए डॉक्टर साहब। पल्स ओल्स तो सब ठीक चलत बा। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, पल्स ओल्स सब ठीक चलत बा। अब हम कुछ दवाई और लिख देत ही। तो ये भैया डॉक्टर साहब, कुल दिक्कत ये है जो हम हमेशा सोते ही रहत है डॉक्टर साहब। अरे दवाइया देखा, तोहरे काने पर मूड़ रख के सोई गई है। दवाइया लिख देब तो जौन है नींद वो सब खतम होइ जाई। हाँ। ठीक होइ जाई। ठीक है? ठीक है डॉक्टर साहब, गिर न पड़े डॉक्टर साहब। नहीं, नहीं, गिर न पड़ी, गिर न पड़ी। अरे का बताई, दवैया वैया लिखब हम सब भूल जात ही। ऐसा करा बच्चा। का बा डॉक्टर साहब? अब आज हमका कुछ नहीं ख्याल है, कुछ सब भूल जात ही हम, सब भूल गए। सारी दवाइये भूल गए? सब भूल गए हम। काहे डॉक्टर साहब? अरे अब आज कुछ यादे नहीं आवत है। अब काल है इनका लिया के फिर तू आया। काल फिर लिया के आऊँ? हाँ, काल फिर यही टाइम लिया के आया, तब दवाई लिख देब, ये ठीक होइ जाई। अरे याद कैले कहानी यादे होइ जाई। अरे कुछ यादे नहीं आवत है, तनको नहीं याद आवत है, एक्कौ गिनती नहीं याद आवत है, ना लिखब याद आवत है, सब भूल गए ही हम। तो काल फिर लिया के आई? हाँ, काल फिर इतनी जूनी लिया के आया तू। लिया के जा। लिया के जाई? लिया के जा, कल फिर आया, जा। अरे उठती जहाँ पहुँचा, कहूँ ओझा के लगे सोवत या कहूँ डॉक्टर के ऊपर सोवत या, डॉक्टर दवाई भूल जात हैं। का बताई? अबहिन मरीज रहा त एक्कौ दवाइये नहीं याद आवत रहा, लिखब पढ़ब सब भूल गए रहे। अच्छा, जवन ई कंधवा पर हमरे मुड़वा रखे रही, यही वजह से भूल गए रहे का? एक तो जौन है सुबेरे से बैठा ही, कौनो मरीज अउबे नहीं भइल, एक मरीज आए तो जौन है सब भूलिन गए हम। अब का बताई हम। बाबू। हाँ। सोई के उठ गई? हाँ, वही तनिक देर होता ही है। सोई लियो? अच्छा। पहले दतुइन करे है। दतुइन करे? और? फिर नहाए है। नहाए ले? फिर जाके मंदिर जल चढ़ाए है। मंदिर जल चढ़ाए? हाँ, अबे हमरे सुवास लगी है। अबे तोरे सुवास लगी है? हाँ। दत्तरी सुवास की, दत्तरी सुवास की। एक काम करा बाबू। हाँ। ए, बोलत बतियात रह, सोए ना पावे। ठीक। हाँ, हम जाते बैद जी बोलाए हैं, कुछ दवाई देही। एकर जौन औंघाई लगी रहा था, भगावे पर हम दवाई लेके आवत ही। हाँ, जा, तू चिंता ना करा। हम जाए बाबू? हाँ, जा। ठीक है, हम जात ही। बाबू, हमरे सुवास लगी है। अच्छा, बैठ जा, तोरे सुवास लगी है। आहा, पहिले इतना जवानी में सुकून नहीं मिला रहन, जितना बुढ़ापे में मिलत है। आज पहली बार इतना मस्त सुकून मिला रहा। सोए रहो, सोए रहो, सोए रहो। वैद जी दुई पुड़िया दिहा है, कहेन ई मघऊ मिर्चा ली पुड़िया है, ई देसी मिर्चा के पुड़िया है। कहेन पहले देसी वाली लगा, न उहाँ खुली तो मघऊ वाली लगा, मघऊ वाली में भर लेते ही, देसी पुड़िया वाली मरचा के पुड़िया लेके चलते ही। हाँ, बताई भगवान, आज हमरे मलकिनियो के याद आ गई हो, इसे हमरे काने में हाथ रख के सोवल रहे। ए बाबू, ई तू का करता है? तोहका कहे के बतियावत रहे तो सोवा, बाबू के ऊपर का मुड़ो रख के सोवत या। तू जे बैद वाली पहले दवाई हम लगाए दे, बता। हम का करी उम्मे? तो तोहका हटा दे चाहिए ना यार, सोई के दे। सोई के तो वहीं उधर गिर उड़ जाते, मुड़ कपड़ फूट जाते। हाँ। हाँ बेटवा, इत कमाल कर के दवाइया कहाँ से ले आया? तुरंत अरे उठ गए। बाबू बैठा है, उठ जाबे करही। रुका रहा है, नहीं जौन है। माई के याद करते हैं। बैद जी दुइये पुड़िया, एक देसी मिर्ची, एक मघऊ मिर्ची। तो देसी के लगाई, मघऊ इनके लगाई। हाँ बाबू, दवैया बड़ी कमाल का ले आए, तोका दिखाई? दिखावा। हाँ, रुका रहा। ई का लगा रे? अरे बेटवा, ई का लियाई देता है? अरे बाप रे! हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। का भा? का भा, का छरछरान? हाँ। मेहरारू के हमरे काने भान मुड़ के सोवावत हा। मघऊ मरचा लगा है, मघऊ मरचा, रोवा, जा। जा, जा। चल काम कर, चल, चल, चल अब काम हम कर। लगा दे, बताओ। अरे बाप रे। अरे लिया कोनो वहाँ रे लड़कवन, पानी लिया भाई, सारे हमका मरचा लिया के अखियम लगाई दे मघऊ। अरे लिया पनिया लिया भाई।